दुलहिन, अबहीं तुम्हरी बुआ सास वरी सौती हवइ, जौन हवे जाओ छोटकी का देखो ना जागी होय त जगाई दियो जाई के, कह दे उठी परै आपन जौन है, आज उनका सबका पसंद का खाना पानी बनावे के, चाह नाश्ता जौन है, जा बता दियो जा दुलहिन जौन है। ठीक है सासू अम्मा, जाइत है, हमहू उठेन नहायन धोएन, लेकिन छोटकी के रुमवा से आवाज आवाज कुछ नहीं आवत रहा जौन हवे। का जनी नहायन धोएन कि नहीं, जनबो नहीं भयन है, जाई देखी जाए के, नहीं तो जौन हवे बुआ उआ तो अब बोलहिन लगिहैं, जो किंचन देर होइ जाई चाह नाश्ता मा तो। हाँ दुलहिन, जाओ जगाई दियो जाके, बताई दियो उनसे कि जौन है का का बनावे के, सबका पसंद तो तुमका पता है, जौन जौन सबका पसंद है वह बताई दियो, जौन है आपन बनाई दिहैं। अच्छा ठीक है सासू अम्मा, जाए रहिन हवे, बताए आइत है हम, जौन हवे कुल सबके पसंद बताई दीत है। अरे हाँ बहिनी, नहीं तब जौन हवे हमरे खियाँ आफत हुए लागी, आफत। एक तो परिवारो बड़ा है, बेचारी शुरू कइ दिया बहिने से, नहीं तो बनी न पाई सबके जून पे नाश्ता पानी जौन है। हे छोटकी, नहाए वहाए बहिनी जौन है कि नाई अबहीं? हाँ बड़काई जीजी, नहायन वहायन, नहाए वहाए के बैठी हन जौन है। चला बहिनी, तो ठीक है बाटे, आपन नहाए वहाए के बैठी है तो जौन है सासू अम्मा पठाइन है कि आज तुम्हार पहली रसोइया है बहिनी जौन है, तो बताई दी तुमका नाश्ता का का सबका पसंद के बनावे का है जौन है। हाँ बड़काई जीजी, बताई दीन जाए का का बनावे का है। हे बहिनी, चार ठो बुआ है, पहले उनका दुई जनी का, चारों जनी का ग्रीन टी बनाए के दई दिहु जौन हवे, अउ के बदिया फिर बहिनी है जौन है पोहा बनाए दिहु जौन है चारों बुअन खातिर, ठीक है? हाँ ठीक है बड़काई जीजी। अब बहिनी हमरे खातिर जौन है आलू का पराठा बनाई दिहु, और जौन हवे छोटकी नंद जौन है अबहीं बियाह नहीं भवा उनके, जौन हवे उनके ताई जौन है बहिनी हउ का बनाई दिहु आपन, का कही जात रहा उनके, सैंडविच कही जात है जौन ब्रेड मा बनावा जात, उ का बनाई दिहु। अब बहिनी जौन है, जौन तुम्हार मझिलकी जेठानी है, उनका जौन है वड़ा पाव बनाई दिहु उनके ताई जौन है। और जौन हवे तुम्हरे और जौन दुई नंदी है, जिनके बियाह गौन होइ गए है, उनका जौन है बहिनी हउ का, का कही जात है, समोसा बनाई दिहु, चाह बनाई दिहु जौन है, ठीक है। और लड़कन के खातिर बहिनी कुछ मतलब हल्का फुल्का बनाई दिहु, सैंडविचो दई दिहु, थोड़ थोड़ लड़कन का कुल चीजिया दई दिहु आपन, वो सब कुल खाए लिहैं। और जौन हवे सासू अम्मा खातिर जौन है बहिनी चाह बनाई दिहु अदरक वाली बढ़िया नीक के, और जौन है ओका का कही जा चाही के साथे जौन हवे पराठा बनाई दिहु जौन है सादा, और जौन हवे सब्जी बनाई दिहु आलू का भुजड़ू ऐसे बनाई दिहु सब्जी जौन है। आ बहिनी हो लड़िकन के आपन जौन बा वहीं से दे दिहु थोड़ थोड़, आ दुई लड़िकन का मैगी बनाई दिहु, आ दुई लड़िकन का पास्ता बनाई दिहु जौन है, ठीक है। आ बहिनी दुई जनी चचिया सास ही हैं, का है परिवार सब एक्के में रहत है, तो जौन है उनके दुई जनी खातिर जौन है ओका बनाई दिहु, का कही जात है, दाल भिगोए रहिन, ओकर दाली के कचौड़ी बना दिहु, उड़द के दाली के कचौड़ी बनाई दिहु। आ उनके जौन हवे बिटिया का जौन है बहिनी, ओका का कही जात है, चाउमीन धरा बा, चाउमीन बनाई दिहु जौन है। हाँ, नहीं तो काफी बनाए के दई दिहु उनके बिटिया का पहिले जौन है। आ चाची होरिन के जौन है आपन कचौड़ी दई दिहु, चटनी बनाई दिहु, यह कुल आपन बनावे का है। हाँ छोटका, चला हाली से बनाई दियो, ना बजे फुफा सास होरी उठिहैं ना, तो जान लिया कि आफत जोती दिया है, आफत। हाँ नहीं तो उनके पंचन के बड़ी हाली बहिनी रिस लागी जात है, जो चाह नाश्ता पानी में उनका पंचन का देर होई जात है, फिर उके बदिया तुमका खाना बनावे के रहे जौन है। ठीक है बड़काई जीजी, चलो आइत है। हे भगवान, हमका तो कुछ बनावे अउतै नहीं है। हाँ, नहीं तो महतारी हमरे कहा करती रही, "बिटिया हो, सीख लियो, सीख लियो बनावे चुनावे।" हम कही, "जब परे तो हम कइ लियाबे।" अब आज घरी बहिनी हमका तो कुछ अउबे नहीं करत। हमरे तो यादो नहीं है कि बड़काई जीजी हमरी का का गिनाए के गई है बनावे खातिर। अउ एके बदिया बहिनी कहती है खाना बनावे के रहे। हे बहिनी, इतना नाश्ता बना बना दोपहर से संझा होई जाई, खाना कब बने जौन है? हाँ, नहीं तो। ला फोन करी अपने महतारी लगे, कहि देई कि कौने घर मा शादी कइ दिहो, एतना बड़ा परिवार हई, कम से कम परिवार देखि त लिए के रहा तुमका, सब एक्के मा रहत हवे, एतना बड़ा परिवार, का का हम इमहन कइ पउबे जौन है। हाँ बिटिया, कहा हाल चाल? का हाल चाल बताई अम्मा जौन है, जौने घर मा बियाह कइ दिहो कि का बताई जौन है। हमरे जेठानी आए रही, सबेरे सबेरे का जानी का का गिनाए के गई है कि उनके ताई बना दियो, उनके ताई बना दियो, हमरे तो कुछ यादे नहीं रहि गा। आ हमका कुछ तो बनावे अउतो नहीं हवे। ए बिटिया, तब बताओ का करी, तुमका हम कहा रहा कि बिटिया बना लियो, खाना पानी सीख लियो जौन है, काल का ससुरे जाबो तो जरूरत पड़े, तो तुम तो कुछ कह रहे, हम अपन जब परे तो कइ लियाबे, अब बिटिया परा तो कइ लियो, का बताई, अब हम हियाँ से थोड़ा तुम्हार मदद कइ सकी थे कौनो चीजी मा, हैं? जब कहत रहन तब भाग ठाई हुअत रहे, सुनबे नहीं करत रहे, कौनो चीजिया करबे नहीं करत रही। हे अम्मा, का करी, बहुत मनइन के नाश्ता बनावे कह दिन, का जनी का का गिनाई के गई हैं। और ओके बदिया कहती हैं कि नाश्ता तैयार कइ दो सबका, ओके बदिया फिर जौन हवे दोपहरे खाना बनावे का है। अरे अम्मा, इतना बड़ा परिवार में तुमका हमार बियाह नहीं करे का रहा, कम से कम सोच समझ के परिवार देखि के बियाह करे के चाही ना। तुमका पंचन का बियाह कइ के छुट्टी पाइ गयो, अब हियाँ हमार का गति होइ रहा है, उ त हमहिन जानी रही ना हवे। आए बताइ दियो, हमरे जेठान कहती नहीं कि फुफुआ सासन का जौन है नाश्ता में देर होइ जाई तो पंचे करकच ठानी दिया है, रिसियाई जइहैं। अब का करी सास अम्मा जौन है, अब जौन है हमें तो कुछ समझन में नहीं आवत, हम तो अपने जेठानी से कुछ कहबो नहीं भएन, हमसे कह देन हाँ ठीक हवे। अब का करी अम्मा, बताओ हमका तुम। अब बिटिया हम का बताई जौन हवे, अब देखा कौनी मेर आपन करा जौन अपने जेठान से कहि दियो कि भाई हमका नहीं करे आवत हवे, जौन हवे तुम हमार मदद कर दियो, बताओ जस जस कहत तस हम करा करी आपन। हाँ, नहीं तो बिटिया हियाँ से हम तुम्हार मदद कर नहीं सकित है। आ जब कहत रहिन बिटिया तब सुनियो नहीं रहत, तुम जानी कि महतारी तब ऐसे बोली रही है आपन, खाना बनावे का होत है, खाना बनावे तो बिटिया जौन है सिखाव करे के परत हवे। आई मनई बचपन से 15-16 साल के रहा तब सिखे लागत ही बिटिया खाना वाना बना, तब सीख पावत है। एक ना तो तुमका हम बोला करत रहिन है कि बिटिया परेशान होइ जइहो जौन हवे ससुरे जइहो जब कुछ बनावे ना आई तो। अब आ देखा है। ठीक है अम्मा, रख देखी त का कह सकित है हम यहाँ से। तुम तो कुछ बतइबे कहब न करियो, तुम वहाँ खाली कहा करियो, हम कहत रहे, हम कहत रहे, अब कहत रहे, वो नहीं सीख पावा, नहीं सीखा। हमका का पता रहा कि इतना बड़ा परिवार में तो बियाह कइ दिया, हमार की जुरते जाते मान हमका चूल्हे पकड़े के परे जौन है। ठीक है अम्मा, रखो अब। हाँ, नहीं तो। जाइत है बूढ़ा से कहि दिया हवे कि हमार तबीयत ठीक नहीं हवे, हम कुछ न बनाए पउबे जौन है। का करी बहिनी, जौन है जब कुछ बनावे अउते नहीं हवे तो का बनउबे जाई के? जाइत है कहि दिया हवे कि हमार तबीयत नहीं ठीक हवे। हाँ, नहीं तो। कहि आए दुलहिन, बनावे के पतोहिया से जौन हवे? हाँ सासू अम्मा, कहि तो आयन है, जौन हवे कुल बताइ दीना है कि का का बने जौन है आपन। अरे दादा, तना बड़ा परिवार देख के बेचारी को ऐसे होश उड़ि जाई। ए, नहीं तो जत्ता बड़कई जिज्जी गिनाइन हुइहैं बहिनी मेनू में, ओतना होटले मना मेनू में मनई को बताई पाई जौन हवे। ए, नहीं तो बहिनी का बतावे परिवार का घाव माव सब यही कचरो ढबरो लाग बाटे बहिनी जौन हवे। ए, बुआ होरी आइ जाती हैं तो 2-2 3-3 महीना नहीं जाती बहिनी, हिलिहैं डोलिहैं नहीं से है जान लियो। ए, नहीं तो। देखा आज मिलि जाए त जाना जौन है, का जनी बनावे चुनावे अउता है कि नहीं आवत है। अतनी फरमाइशे सुन के सबके जौन हवे उनके होश उड़ि गवा हुए। अतना जब जनतू हो तो काहे के नहीं चली जातू अपने घरा? हे नहीं तो यहीं आ जइहैं सब जनी, सब बैठ जइहैं घेरि के। वैसे ही अतना बड़ा परिवार है, चाची होरी सब यक्के में रहती हैं बहिनी, चचिया सास होरी हमरी बहिनी। आई बुआ होरी आए के हियाँ और घेल हैं, दुइ जनी आए के बैठी हैं। अबहीं दुइ जनी नहीं देखाई परी हैं। अबहीं नंदिया जौन हवे सब जनी नहीं देखाई परी हैं। उ बेचारी कहाँ ले का का बनई डारे, आज न बनई के दिया तो नीक रहा। हे बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, हमार तबीयत नहीं ठीक है, हम कुछ बनई वनई ना पउबे जौन है। हे बहिनी छोटका, ई तुम का कहतू हो? अबे तुमसे जब कहे गए तब तो तुम कुछ नहीं कहो। अब तबीयत खराब बताए रही हवे। बहिनी तबीयत खराब रहा तो पहले नहीं बताए होतू, हम पंचे शुरू कइ दिहे होइत बनावे का जौन है। हे सासू अम्मा, सासू अम्मा। हाँ, का है दुलहिन, का बात है? सासू अम्मा, हमार जौन है तबीयत नहीं ठीक है। बहिनी, इतना बड़ा परिवार है, हमका लागत है का कहे न चले, बेहोश होए का नाटक कइली का जौन है। हाँ, नहीं तो नहीं दवाई लावे कहिए तो दवाई तो खाए के नहीं हवे कौनो, तो बेहोश होए के नाटक कइली, वही ठीक परी। अरे मोरी मैया, ई का बा दुलहिनिया का? अरे दादा रे दादा, ई का का होइगा? हे भगवान, हमका लागत है तबीयत कहत रही नहीं ठीक हवे, चक्कर उक्कर आए होई, गिर गए होई, बेहोश होई गए होई, पानी वानी ला छींटा मार के जब जौन है। हाँ, नहीं तो आजकल की बिटहिनिन के ऐसे चक्कर आवत बेहोश होई जात हैं, काम सुनिन होइहैं बस इनके चक्कर आए होई बेहोश होई गई होइहैं। यह लियो, बूढ़ा पहले ना आपन जौन है ज्ञान दे दिन फुफुआ सास हमरे। देखियो बहिनी, देखियो, ऐसे ही अपने पतोहन के साथे करत होइहैं, तब्बे पतोहिए इनके एक उनाई करती जौन है। हे नहीं तो। हे छोटकी, छोटकी, ए छोटकी। ई का होइगा दीदी, जौन है दुलहिनिया का? अबे तो नीक नीक रही है बेचारी जौन है। हाँ, नहीं तो। देखा बहिनी, नहीं कौनो डॉक्टर वाक्टर का बुलाऊ। कहा थी तबीयत नहीं ठीक है, के जाने मूड़ उड़ पिराती रहा हुए, जौन हवे। एक तो बियाहे के ऊ रहा हवे, दिन रात जागत रही है बिचरी, अब का करें? हाँ बहिनी, डॉक्टर वाक्टर का बुलाई लियो, जौन हवे देखाई दियो दादा। आजकल बीमारी हो जरिए कोनो बताए का आवत है, पतो नहीं चलत बहिनी कब की का का होई जाए जौन है। चलो दादा, कम से कम जौन जौन हवे, इनका पंचन का ऊ तो होई गवा कि हम बेहोश होई गएन। अब खाए पिए वाला नाश्ता पानी कुछ न कहिहैं हमसे। हे नहीं तो।